बाबा पिछवरवा कुसुम बड़ा पेड़वा, कुसुम चुअए आधी रात जी। कुसुम बटोरी बेटी कुरवा लगावे, अब बाबा चुनरी रंगाओ जी। गोड़ धरी जिज्जी। खुश रहो हमार बहिनी, जियो जागो अमर रहो। और कैसे हरी भुलाई परिवार? अरे हमार जिज्जी, तू नाही कहतिउ कि लाओ चली जाई ललको से मिल भेटाए आई। आय, पतुआ रहते नाही फुर्सत पउतिउ। और हमरे जीव से पूछा, हम तो घरहू करी, बहिरहू करी, तब ना जीव मानत कि कहीं लाओ बड़की जिज्जी से मिली आई तनी। हाँ, एक आध दुइ दिन ना देखे रही तो जैसे लागत कि कुछ हैरान हुए। कहि लियो ललका, कहि लियो, आज तोहरो दिन बाय। और काल का तोहरो पतुआ है, तब बताओ कितना तू छुट्टी पावत हियो। अबहिन तो निछक्का है, कहूँ चली जाती है, चली आवती है। जानियो, जेकरे पतुआ बेटवा है, ओके जीव से पूछा कवन हाल होती बाय। न अपने मर्जी से मनई खाए पहिन पावे, न जौन है घर के रानी बनी रहत ही, जब पतुआ आवत तो बनी जात ही, दूसरे के मुँह देखे के परत नौकरानी के नाही। दइ दिए तो खाई लियो, नहीं तो परी रहो। और जब कुछ बोल दियो तो मुँह टेढ़ुआए टेढ़ुआए बाहरी पर रही हैं, फिर चलो वनहिन का बने खवाओ। देखत यह लाइन ननकई का हमरे गोदी में पटक दीन, कहीं ले का देखो, का जनी कहाँ गईन अपना। हरदम तो उनके फोन वही लाग रहत है। का जनी कितना बतियात जात हैं, का जनी कितना दिन भई फोन आवत है। माई के, बहिन के, जीजा के, बहनोई के। अब उहे जब बोल दियो तो कहिहैं कि तोहरे हइये नाहीं ना केहू, तू कैसे बतियाबू? अब बताओ बहिनी, इनके सबसे के कहे कि हमरे से ज्यादा नात बात होइगा है उनके? सखी सहेलर हमरे सबके जतनी बाटिन, अब यही ना कि काम धाम छोड़ के चले बतियाए। अरे तो जिज्जी काव करबू, अब पहिले वाला जुग जमाना नाई बाय अब। अब के बिटिया पतुआ सब एक्के मेर हइन, जानियो। वो तो दूसरे घर के आए हइन, जौन हमरे सबके बिटिया जाती हैं बियाह के, का वही नाई करती हैं? अब केहू कहे वाला नाई बाय, जानियो जिज्जी, जैसे आपन वैसे दूसरे का। केहू के बिटिया हम लेके आए तो अपनो बिटिया केहू के देहे हैं। अब जौनहू के अपने सास ससुर ऐसे करे तो हमें सबका कैसे लागे? अब जवन सास कहत हिन कि हमार बिटिया ससुरे में अपने सुखी रहे, उनका कौनो चीज के दुख तकलीफ ना हुए, तो हम वही सास से इहे कहा चाहित हैं, चाहे जे भवा, चाहे हमार माइन हुए, चाहे जे भवा, कि बतावा, तू अपने बिटिया के ताईं तो बहुत सोचत यहाँ कि हमार बिटिया हुआँ अपने ससुरे में सुखी रहे, अच्छे पहिने, अच्छा खाए, आए। और जौने बिटिया तू लाए आहा पतुआ बनाए के, उहो तो केहू के बिटिया आए, वोकर जीव ना आए। वहू तो सुखी रहा चाहत है, वहू के माई बाप तो वैसन कहत होइहैं। तो काहे के दूसरे के बिटिया के दुख दिए? जब हम दूसरे के बिटिया का अपने बिटिया के ना मानब जानब, तो काल का हमरे बिटिया का ओकरे ससुरे वाले मनिहैं जनिहैं। कर्मा, कर्मा बहुत बड़ी चीज हुअत है, जवन करब उहे लौट के आए। जानी जिज्जी, पतोहे तोहे का इतना बुराई ना कही जात है। मानित है कि हमरे आज के नाय हईन, काल का आइ जइहैं। हम जिज्जी पहिले से सोच ले हैं कि हम माई बन के रहब, सास बन के ना रहब। और माई से बढ़ के माने के पड़े। आखिर तबे तो भाई दूसरे के बिटिया लेके आउब, उनका राखब, ऐसे कमाल के बात बाय। जानू, मुँह मा मुँह मिलाए के रहबू तो बुढ़ापा सुफल होइ जाए। और जब मुँह मा मुँह ना डार के रहबू जिज्जी, देखा, पतुए आवत ही नई नई, वे कुल सहत हिन, जौन सास कहें, जौन ननद कहें, और जवन ससुर कहें, कुल बेचारी सहत है। लेकिन जब वह 2-4 साल बीतत है, जब सहत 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 जब अवकाश से बहिरे होइ जात है, तब बोल परत हिन। भाई, अब चाहे केहू भवा बर्दाश्त के बाहर होइ जाए, तो केहू भी फूट पड़े, तो बोले लगिहैं, तो यह टोला पड़ोसी सास ससुर यह कहिहैं, "अरे, अब आपन रंग देखावती हैं, पहिले जैसे रही अब वैसे नाय रहि गई हैं, अपने मन के होइ गई हैं।" तो जिज्जी सबके जियरे आए, केहू केतनो ना अघुआवे के चाही कि काल के लड़े झगड़े लागे। और फिर जब बुढ़ापा आए तो वह सब उनका याद बनी रहत है कि ऐसे ऐसे जवानी पे हमरे साथे करे हैं, तो बुढ़ापा में उहे कसर निकारत जात हिन पतोह है, चाहे जे भा। पहिले के नाय अब केहू अदब न करे उतना दिन तक का, जानियो। आज क्या हो गया है? ललका चाची मेरी तरफदारी कर रही हैं। हे भगवान, मैं तो बहुत बुरा समझती थी ललका चाची को, लेकिन ये तो बहुत अच्छी हैं। भतारा काटो नहीं के। का रे ललकी, पगला उगला गे हइस का तैं? कि भांग वांग पी ले हइस? बतावा, हम मानित हयन कि कितना तू अच्छा विचार रखत हऊ, लेकिन हमरे पतोह के बुराई तू खुल के करत रहू। अब आज केस तू ओके चालीसा पढ़ती हमरे पतोह के। बतावा, हम ओके बुराई कई कई के, कई कई के तुहसे आपन हम जीव हलुक कई लियत रहे ना, वही हाँ हाँ मिलावत रहू और हमका चढ़ाई देत रहू। अब आज तू ओके गुणगान करत या, हाँ? कौनो बूटी ऊटी दे दे बाई का? पीछे देखो, पीछे, पीछे, पीछे देखो। का? कौन मंत्र पढ़तिया हो तू? हमें लागत बा तोहरे ना वही पिपरवा पर के बरम पकड़े बा तोहका। हाँ, जात हू ना वही वाली, तू संझा सुबेरे वहीं घूमे। अरे जिज्जी, पिछवा देखो, का पता किया, चुप रहो। मानत है जिज्जी, हम पहिले बहक गए रहन है, जानी नहीं पुरबा और बहक कहे मा, लेकिन अब हम तोहरे पतोहे के बुराई कबो कहीं ना सकते जिज्जी, तोहरे काहे, केहू पतोहे काहे। अब हमरे अंदर बहुत विचारधारा आई गए बाटे, बस हम दूसरे के बहिन बिटिया के अपन बहिन बिटिया के ना समझबे अब हम, जानू जिज्जी। और तुहू अब ऐसे कबो ना करियो। अबहीं खड़ी है का, तू चली गई? अरे जिज्जी, अबहीं खड़ी बाय, मनाती बाय। मान गए ललका, तुम्हें मान गए अब। अब तू हमार सखी सहेली पक्की वाली है हो। तहार हम परीक्षा लियत रहेन कि देखी हम अपने पतोह के बुराई करब ऐसे, देखी तू काव कहत हो। लेकिन तू हमरे परीक्षा में पास होई गई, जानियो। अब हम तुहसे कुल आपन सुख दुख बताई सकत हन। तो अब ललका तुहसे हम कहित हैं, जानियो, ओके कौनो बात माख न लायु, जो न है, हम तो वैसे कहत रहेन है कि देखी तू काव कहत ही, तोहरे मन में काव चलत आए हमरे पतोह ताई। लेकिन तू बहिनी हमार दिल जीत लिहू। हमार पतोह सोना बा, सोना। पूरे गांव भर के पतोह से बहुत बढ़िया बा हमार पतोह, जानियो। हाँ, भले कपड़ा लत्ता अपन वस पहिनत हिन उटपटांग, जनबे करत हू कि बम्बई में तो रही हइन पैदाइश से लइके वहीं तक। तो अब का इनके माई बाप सोचे रहे कि हमरे बेटे के बियाह गाँव में होइ जाए। अब तो दोनों जने के प्यार होइगा, हमरे झिनकू का इनका, तो अपन होइगे शादी बियाह। लेकिन चला, यह तना गनीमत बा कि जेसे प्यार करिन वही शादी भई। यहाँ आजकल के बिटिया बेटवा देखत यहाँ प्यार केहू और से, और मिले जुले केहू और से, रिचार्ज और पैसा बैंक अकाउंट में निकलवावे हमन केहू और से, और बियाह करे केहू और से। तो हमार पतोह सबसे नीकी बाय, जौन बाय खर्रई बाय, जानियो, हमरे पतोह कस केहू पतोह ना होई है। कहिहैं, "हे मम्मी, ला तहार कपड़वा छाँट दी, गोड़ हाथ मींज दी, खाना पीना बनाई देथिन।" आज के पतुआ अपने बनाई खाए लिए, उहे बहुत बड़ी बात यह है, जानियो। वो तो ननकई के खेलत रही, हम कहे लावा जो ना उठा के अपने गोदिया में सवाई ले, ऐसे थपथपावे लागिन, गौनौनी गावे लागिन, सोई गईन। हाँ जिज्जी, सोत बा ननकई। ई अंगुरी अंगुरी पियत है का? हाँ बहिनी, का यही आदतिया खराब बाय। अबे जो कहूँ दवाली अवाली के माटी जो खुद न रहे, तो जाए वका चाट ले। और जो ना है अंगुरी आटे बे पियथिन दोनों बीचवा का। अब अबे जो कहूँ अबे डाँटा वाटा ना, कोनो कोनो खड़ी रहे, और तो क्या कहे हथवा से, कहे हथवा थाम ले, जो पिराए लागे हथवा तो, तब वो पियत रहत है इसे। और एक दिन ना, एक दिन वही जो ना दवलिया खोदे रही, तो वही मिर्चा लगाई दे रहे, तो एक दिन चाटिन भगवान, तो रोत रोत भागिन अपने महतारी के लगे। आ तब के जो ना, एक दिन बहिनी जात रहे इनका वो पोलियो के दवाई पियावे हैं। हमें पतुआ कहिन कि मम्मी जा लेके चली जा पियाए लावा, तो गए रहे हैं वह टेम्पुरिया से। तो टेम्पुरिया से जात रहे हैं, तो एक जगह ही दीवार फूट रही। कहती हैं, "हे दादी, माटी फूट फूट, माटी फूट फूट।" हम कहन, "अब्बे आइया तोका बताइत है अब्बे, तोका हर जगह ही माटी फूट फूट देखात है।" हमरे तो हँसी लाग, हमके देखती है गदारक जात, जवन चीज कहिए वही इनका हर जगह ही देखात रहत है। अरे जिज्जी, ना पूछा, ना पूछा। जगधारन के यस करत देखा ना, तो आपन दिन याद आई जात है बचपना। अरे जिज्जी, हमरे अम्मा रहे, तो हम प्राइमरी में पढ़त रहेन ना, तो कहाँ मने जल्दी प्राइवेट में पढ़ाई न पावत रहा, हमरे सब तख्ती उख्ती लेके, और जो ना है घटारी वटारी जाई ताल वहीं रहा है, तो वहीं वहाँ से उ ले आई, जो नकठी हुआ तो हरियर हरियर पता करे का कहते देखते भुलाई गए, तो हमरे सब ओका निकारी ऐसा गवाई से, ओका चंघीटी सी से 70 लाई पारी धागवा से, तो जो ना है, और छुइया हुइया का पैसवा जो चौन्नी अठन्नी मांगी अपने माई से, तो जब दिए तो लइ जाई और छुइया खरीदी, और आधा ज्यादा ऐसे खाई डाई जिज्जी। और जब मुँह में कभौ लाग रहे ना जिभियो भी, हमरे माई देख लेत रही, तो पकड़ के बुलबुलिया नचाई देत रही, कहत रही, काहे कि इहे तू छुही खाती हो, इहे तू, और बड़ा बड़ा किया परे तोरे वही पेटे मा, तो वही बिलबिलाए। तो भाई, तो जीजी हम वह सोच ली थी, मोरे बहुत उ लागत, हम कई बतावा, एक ठी उ बचपना रहा। अब के गदहरन के बतावा कि छुही अउ तख्ती, कहिहैं मम्मी ई का आय, जनबे नाहीं करते। हाँ ललका, उ तो बात हइये बा। ऐसे एक बार हमहू गुरुजी रहे हैं, सबके तख्ती के काम देखत रहे, का कहत है ना, सबई इमला लिखवाए रहे, तो लिख लिख के सबई देखावत रहा हा। तो हम आपन तख्ती का करेन, गुरुजी के, सबके देखत रहे, गुरुजी के वही जैसे पैंट पहिने रहे, वही धई दिएन उनके गोड़े पे। हम कहे, "गुरुजी हमरो देख लीन जाए, गुरुजी हमरो देख लीन जाए।" तो जब देखेन कि वो तख्ती उनके गोड़न पे धई दिएन, तो कहता, "हियाँ आओ, हियाँ आओ।" हम कहेन, "का बा गुरुजी?" कहता है, "एका उठाओ।" फिर ओका उठाएन तख्ती, फिर कहता है, "एका अंगा उठाए के एका हमार पोछो।" हाँ, बहिनी, जौन है सब औरो लड़के रहिनी, सखिए सहेलिए रहिनी, तो हम आपन अंगा जौन है उठा के वैसे पोछे लागेन, तो सब लड़के हँसी लीन, एकदम खिसियाई गयन। अरे जीजी, एक ठी बात हमहू कैसे याद आई गया। हमरे बाबू ना पहिले रहत रहे सूरत में, तो जौन है वो हुआँ से बहुत नीक नीक बस्ता वस्ता भेजत रहे, और झबल आए, और चड्ढी आए, फराक आए, और तो कुल चीज भेजत रहे। तो एक ठी झबला रहा, ऐसे डोरिये वाला बांधे वाला रहा, और दोपहरे आवत रहेन खाना खाए जिज्जी, तो एकदम नगीचवा स्कूलवा रहा हा, तो दोपहरवा चली आवत रहेन। तब आवत रहेन तो एक ठी हज्जा काटा साइकिल वाला आवत रहा पिछवा से। अब जानत हो जिज्जी, हमें जौन है वहीं आए के सटाई दीस हमसे, और हम गिर गए, और ओकरे बाद साइकिलिया हमरे ऊपर ऐसे चढ़ाए के लेकर चला गया जिज्जी, और थोड़े दूर रह गए रहा घरा, मतलब दो चार घर के बगल, तो भाग गवा जल्दी से। फिर हम रोते रोवत गयन, हम कहन, "अम्मा हो, हमका साइकिल वाला दबाई दीस।" और फिर खूब के रोवे होए लागे, तो हमरे अम्मा कहिन, तो एक ठी लड़की और रही मेरे साथ, आवत रही खाना खा, वो बगल एक रही, तो हमरे अम्मा कहिन कि बहिन इनके बस्ता ले आयु, और ये चटाई गई हईन, तो हमरे अम्मा हरदी पीसिन, और हमन कड़ू के तेल मिलाए के और चूना, और का गरमाइन, और फिर ओकरे बाद हमरे पीठी उठी में लगाए के मलिन। वो हम कही थी कि बतावा पहिले के बात कितना बढ़िया रहत है जीजी, अगर वह बचपनवा फिर मिल जात, न कौनो चीज के टेंशन, न कौनो चीज, केहू अगर दू ठी गरियो दई देत रहा तो नाय लागत रहा। अब तो मनई अड़बंग बोली बोल दिए तो बहुत लाग जात है, मन का काउ कई डाई ओकरे साथ में। ललका चाची नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बहिनी सुरीली कहाँ रही हो? कब से आके बैठी हैं? पूछत रहेन है बड़के जिज्जी से कि कहाँ गईन दुलहिन, तो कहिन कि होइहैं घर में कुछ करत होइहैं, तो हम कहेन भाई का करे डिस्टर्ब करी। और ठीक है बहिनी? हाँ चाची, मैं ठीक हूँ, आप ठीक हैं? हाँ बहिनी, मैं भी ठीक है। मम्मी जी, बेटू सो गई है, लाओ हमको दे दो, मैं इसको घर में सुला देती हूँ। हाँ, जाओ पहुड़ाई दियो, और जौन है, अब्बे आधा आधा घंटा में अब्बे गदा बेरिया होए लागे, ओकरे पहिले उठाई दियो। काहे से गदा बेरिया में ना सोवे के चाही, न गदहरा न सयान, दोष लागत है। ले जाओ। जी मम्मी जी। ओ, आजा मेरा बेटा, सोना बेटा, सोना चिड़ैया, सो रही है। ओ, मम्मा से नहीं खेलोगी? बाबू, उठो ना। चलो, मैं तुम्हें दूध देती हूँ पीने के लिए। आइसक्रीम खाओगी? उठ जा मेरा लाला, उठ जा मेरा सोना। मम्मा, सोने दो ना। अच्छा ठीक है मेरी लाडली बेटी, चलो मैं तुम्हें सुला देती हूँ। देखियो आजकल के गदहरन के नौटंकी, उनका इतना पुचकार के बोलाओ तबो मूड़े चढ़ा रहथिन। एक ठी हमरे सबके माई बाप रही हैं, ना उठो तो पानी डाल दिए, और वहू से ना उठे दो चार झापड़ लगाई दिए। अरे तो जिज्जी काव करबू, कहे नहीं कि पहिले वाला जमाना ना रहि गा। अरे ललकी, बताओ, कौनो बतिया सुनिस तो नहीं? अरे जिज्जी, सुने होइहैं तो बतिया बदल नाई दिही, तोहूँ हमहूँ तो काव जान पाए होइहैं। और तो जस करम करत ही ना, बुराई तो हमरे कूट कूट के भरी बा इनके, भले तार पतुआ हैं तो का से। उहै हम सोची कि ललकी भतार काटी एके मति मार गई बाई का। अच्छा हे जिज्जी, अब हम जाइत है ना अपने घरे, बहुत देर होती बा जानू। और जौन है, हाँ, जौन कहा आए रहे ना, का तो भुलाई नहीं गए ना, तोहरे सास पतुआ के डेढ़ा बाती मा। और जिज्जी कहा आए रहे कि जौन है ठकुराइन के कलिहाँ वो गवनैया होए ना कलिहाँ से, तो चले के बाटे, ठीक है? अरे हाँ, हमरे हियाँ आए रहिन ठकुराइन, तो हम कहेन ठीक है भाई, आउब तो ठीक है, फिर आउब तो यही कहीं, तो ऐसे चला जाए, बुलाई लू हमका। हाँ जिज्जी, काहे ना आउब तो यही कहीं। ठीक है जिज्जी, फिर हम चलित है ना, आउब, ठीक है, जाई जल्दी खाना पीना बनाई ली, और जौन है तुहूँ तैयार रहो भाई, ई नहीं कि जब आई तो तू चलो साड़ी और लुगा पहिनो। अरे हाँ, हाँ, बिल्कुल।